आपके उनका रहा दे, रहा दे। बाबू, मत। अबे, एक हाथ टूटा, दूनो तोड़ दे भाई। तो ये मारे, अबे, ये हाँ। टूट बा। तइये तोका पैसा मिल जाए, आप एक दर्द दवाई, एक पूरा आप इलाज करवा हाँ, लिया। पूरी खर्चा, हाँ, पूरी खर्चा देबे। हैं, झगड़ा लड़ाई मान ला, कह देन, ओका हम गलती। मनोजवा, ए मनोजवा। हाँ, हाँ, हाँ बाबू। हियाँ आवा। हाँ, हाँ बाबू, का बा? कहा तो है, हम का सुने हैं? का सुने बाबू, कुछ तो नाहीं, पाहुड़ा रहे कहाँ, कुछ बोले का हम? कुछ बोले का? हाँ, हाँ, कहा नहीं, का भा बाबू, का भा? कुछ हम सुने हैं बात। का सुने बतउबे? हम अरे, होलिया के दिना। अच्छा, अच्छा, हे उ तो तई साउंड बजाए रहे, वो सुने होबे। साउंड बजाए रहे, हाँ? हाँ, हाँ, वो बजाए रहे ना, सब डांस करत रहे ने। हमका बेवकूफ बनवता है का? का भा बाबू, का भा? ओका मंगलवा के सुने कहाँ मार देहे हा? अरे बाबू जान गेल। अब बाबू तनिक होई, ये थोड़ बहुत झगड़ा होबे करत है। थोड़ बहुत झगड़ा ना हो, हाँ। ओका यस मार देहे आज जान थो, ओका हम सुने कि हाथ ओके खराब हो गया है। का बात करे बाबू? कहाँ गए वो दोनों जने? ओ यार, तो बहुत, अरे बाबू, ज्यादा लगा का उनके? अरे हम देखे ऐसे करे है। अरे राम। हे सचिनवा, इन्हन दोनों ज्यादा मार दे लागत है। ए सचिन, अरे ना चला देखी। मनीष को बुलाओ, चला। मनीष, सचिन, अरे चला आवा दोनों जने। ये बाबू बिगड़ा है यार। कहाँ, कहाँ, कौने घर में घुसुर गया है कि ना निकरत है? देख। का भैया बुलावता का? देखा बाबू का कहत, ओका मार दे यार, का हो? लग गया है। हाँ बाबू। तू सब होलिया के दिन का कह के आया है? का कह के आए? हाँ। कभी बता दिए का उनका? चूतिया बाबू जान गया है, उनके हाथ टूट गया है। कभी ससुरवा में नहीं यार, ज्यादा मार दे रहे हो का? अरे यार, का बताई? का बा बाबू, का कहता? का बा, तीनों जने भुसुर भुसुर बतलात है। अरे कुछ नहीं, वो ऐसे पर्सनल बात। ऐसे का हाथ टूट के बाद जानत हो, अब का होए? अब का करी बाबू, जानता पिए खाए नहू रहे, हमहू पिए खाए रहे। अरे तो अब इतना जानता मारे हो जात इतना तुम्हार होली के दिन। इतना नहीं मारा जात कि मार दे हाथ गोड़ टूट जाए। उन्हों मारे रहन बाबू। तो आज सबके कतो ना टूट है। कहाँ टूट ना हुआ, लेकिन लाग तो आइए है, गांठ में लाग गया है या हाथों में लाग गया है। हमका तो कतो ना दिखाता है, तीनों जने गिरा को मारे तो हमहू गिरा के मार दिन, धड़धड़ा के ले। चोट लाग है, अंदर से लाग गया। अंदर से, अंदर, अंदर से तू लाग। सब तीनों जने अपने मन खोज गया है, बिना मारे खोवा है। ये बाबू। जान लिया। हमको आया सारे थे। ये पता नहीं। अबे, नशा में रहे, सब नहू रहे, नशा में रहे। हाँ, और का अब हुआ? भाई की मरबवा ना गाढ़ होत। हाँ। हाँ, कुचनिया जान थोड़ा लीलनिया गाढ़ होत है। अच्छा, समझिए। उसके पुलिस में लिखवा दी है बाबू। लिखवा दी है तो करब्या का? बाबू, हम गए रहे वहाँ पछुआरे, एक जने में दोस्त आए गए रहन, कहन चला 70 वाली तोका पिया दे, ए दोनों जने ओका मारे रहे। अच्छा, मतलब ना मारे बाबू, झूठ बोलता है, जबरदस्ती लवावा था तो से। दरुओ पिए लागे अब। जानो हम मारे ना पे नहीं, दुई जने पियत रहे। पिए अरे दारू। मंगल नशा में रहे बाबू, उन पहले मारे तो हम मारे। तू सब तो नशा में ना रहा है? नहीं, हम तो नशा में ना रहे। तब कैसे मारे हा? अब गंदी गंदी गाली दइहैं त का करब? अरे थोर के होली के दिन रहा, बर्दाश्त कर ले एक रहा। का एक बर्दाश्त करी, गंदी गंदी गाली दइहैं, बर्दाश्त करब? अच्छा बाबू बतावा, हुआँ खेते में गए रहा बहुत पहिले, और तोहरो हाथ तोड़ डाए रहे। हाँ, तोड़े रहन कि नहीं? ओकर भुलाई जाता, हमका कहा बेटवा, मिलिहे चाहे जब मारे। अरे तो चला ठीक है, ये सब ना मारे कि हाथ साथ टूट जाए। जब हुआँ मार करा जात, हुआँ देखा ना जात है। कहाँ लागत गोड़े में लागत है, हाथे में लागत है, मूड़े में लागत है। जा पावा मारा। पूरे गाँव में होइ गया है और होइ सकत है कि पहुँच जाए घरों। अच्छा। हाँ। तो का करा जाए बाबू अब? भाग जाई का बाबू? कहाँ भाग के जाबे? कहाँ जाबे? लिखाए देइहैं हुआँ थाने में, भाग के जाबे कहाँ? हाँ यार, ये सही कहते बाबू। अब पुरान मनई है, तू ही बतावा रास्ता, नहीं तो बहुत ज्यादा टेंशन है, हम कैसे पढ़ावे जाबे स्कूल में गदे लगा। हम देखा बाबू, मात दीने गया है, जोन होए देखा जाए, जानता चला घरे शांति से बैठा। चलो ठीक है, जोन होए देखा जाए। हाँ, चला। अब जोन करे यहाँ तुम्हारे लिए ठीक है करे यहाँ, तो है सबके जान थोड़ा बेवकूफी। चला। अब वो फगुआ में नशा में हो जाता है। मारे यहाँ जान थोड़ा नाव खराब कर दिए यहाँ। हाँ, ले, पनिया। रखा। रखा। का भा, अब ना जाबे? नहीं, और जा, चला जा। अबे तो एकवे टूटा है ना, अब की एकवो टूटे। अच्छा, अब लाग गा हमरे, तोहरो दिमाग खराब होइ गया, तू मारे है मूड खराब के गोड़वा हथवा दोनों टूट जाता, हमका मजा आवे। कम से कम बैठत रहबे एक जगह। बाबू अम्मी ना यहाँ मामा खिया गए रहे ना, तू अपने मन का खूब उड़त रहा। तब तो कहे आज त्योहार आ, केहू के साथे जाया जिन, पिया खाया जिन, तब तो खूब बौराने आ दिन। अरे तो आदमी अकेले फगुआ खेल लेते हैं, का घर में बतावत गया है? हाँ, फगुआ खेले के चाही, हाथ गोड़ ना तोड़े के चाही। अरे तब ओमा केउ समझता है का होत बाटे हमरे साथे? नहीं, अब भाई देखा आज का होत है, अम्मी बाबू आवे तो पहिले हम और बताउब। कह देब रोकत रहे माने ना। भैया हो, ए भैया। का भौजी? ले जाइए दवाइया धै आवा इनका लम्बरदार का। भौजी तोहरो जांगर महंग बा, बताओ हम काम करे लपत से बुलाए लू। अरे अपने जरूरत बर ना बोलाई, नहीं दवाइया आटे, ले जा धै आवा। अरे, अरे, ले चल, ए, ले चले जइहे दवाइया तो दिमाग को के चाटे हम आए। ये तो चोट लाग बा, ऊपर से और मारे आए दिमाग खराब करे बाटे। तू बाटे वैसे ये बाटे। अरे तू ही ठीक है, जा। और का? ज्यादा ना बोलो ना, एक वो छटकाए दे। ले, बाबू आ गए। कब यही का बा? ई का कहे बैठा? जौन ना करे के चाही, उहे करे यहाँ। अरे, और का? पूछत हमसे यहाँ, तोहका बताउब जरूरी है का, हम कहत ही? तोहका तकलीफ होए तू का जानत रहा कि पानी में हगबा तो उतराए ना का? अरे, हाँ? घर है बाबू। जानत है, हम पते न बउबे। बाबू, कैसे तू देखे है? अरे, फोन करके बताया, बतावत हा। नाही, पन्नी मतलब का भागिन के तू देख ले। अरे, कहावत गया, चूतिया घोड़ी। अरे, वो तो वहीं खेलत रहे, वहीं गढ़ावा में गिर गया, जो उनके नलकवा ना आया है, पड़ोसी का, अच्छा। वही नलकवा को मुठवा लग गया। हाँ, काहे के कि जो ना, जब फोनवा के तो चूतिया झूठ बोलत रहा हमसे ना। तोड़ के बैठा है, बतावत है कि हाँ। गड्ढे में गिर गए। तो करे मामा की अगर इनका बुलावे का जरूरत रहन तो का? जरूरी बहुत है। इनसे पूछा है, केकरे साथे गरन, केकरे साथे हाथ गोड़ तोड़ के का जने रहे ना सब? का जने का तो बहरवासु रहन का? तोहका पता है, जब जौन आटे बाबू के दुश्मन है, तो का जरूरत है दुश्मन के साथे तोहका पिए खाए के, उड़े जमाए के, तोहका उन्हीं साथे होली खेले का है? सचिन, अरे रहन बाबू, लेकिन अब हम जानत ना रहे कि हमरे साथे ऐसे कर देंगे, बोलावत गए, अपने घरे बैठाएन, खियाएन, पियाएन, हम हुआ पे खाए पे, अब हम भुलाई के, ये आके एक लाठी मारे, तो हम जाए, तो हमारा मोबाइल उबाइल ले ले यहाँ सब। बाबू, अब ता ना जाइए, पिए बारे गए, हाँ, पिए बारे। तोहार आदत एकदम खराब हो चली जाती है दिन प्रतिदिन। तोहका ये देखत ही तोहार आदत एकदम खराब हो चली जाती है। अरे तो हम साल के 12 महीने पियत ही देखत है, कबो घर में लाई पिए। कहत ही जो तेर त्योहार रहन तो तोहका अपने घरे मंगा लेके रहन। तो जोन परतुइये पियत रहा, जो उनके अरहरिया खेतवा में। अब बाबू कह जाएंगे इस मुड़े से चला जाए बस। अच्छा, सही बतावत है तो ये बे गलत बतावत है, बतावत है। हम तो कहबे ना करी तो और कहीं ना तो इनका रोज चार बात सुने के मिले। अब बतावा। रोज कुछ ना ज्यादा बाबू, जोन होई गया, होई गया, अब त्योहारे उहारे में इतना ना लीन जाता है। कैसे होई गया? कैसे होई गया? अब मारत गए नो सबे, अब जान लग एक प्रकार जान ला दुश्मनी साधे हैं, बस हमारे साथे मौत ठिका जे बताओ। अरे ठिका ये का बताऊं बे? यही लागे चला आओ, चली बताओ पहले ही बतावा, ई रुपीवा कहाँ से आए, कहाँ से अब दवाइया दइहे वो सब ना। हाँ? दइहे, भाई, डॉक्टर दवाओ। उनका सबका देखा थे, घूमा था, उनके लागिन ना बन के बताओ, हाथ गोड़ तोड़ डाले हम, बतावा। डॉक्टर खिया गा रहे हैं, बतावा, कहत रहे ने 1800 रुपया लागे, जौन आटे कच्चा प्लास्टर चढ़े बरे, ओकरे बाद में फिर 5-6 हजार लागे पक्का प्लास्टर चढ़े। कहाँ इतना रुपया मिले, बतावा? उठा, और चली। हम कहे हमारे कहाँ जावे बाबू, भाई, बात नहीं, लागो, चला, वो पूरा दवाई के पैसा नहीं है, समझ गया कि नहीं? उठा। हाँ, उनसे पूरा भरपाई करावा। अब मोबाइल सबके मिल के जौन आटा मोबाइल गायब करे, हम मोबाइल मिलत नहीं। आज अगर न मिला ना, तो आज उनका तोड़ के आवा जाता हूँ, चल। अब भाई, हमसे कुछ हो गया होत ना, तो हमका ये ना जिए देते। चल, चल। कहाँ पता चले? चल, चल, लागे। चला। चल, बताइए। चला भैया। कहो बौड़म, बौड़म आओ। के आटा हमरे बाबू के नाम लेके बोलावत हो रही है? ये मनोज साले। का बा? अब मंगलवा पर फैमिली लेके आए हैं बे। का बात का? हम ना भैया, हम ना जाबे बाबू। हाँ। मंगलवा आए हैं, मंगलवा। अरे तब का बा, कौनो डर जाए का? अरे आ यहाँ चल। मारे साला। काहे मर गया? कैसे मर गया यार तू? हाँ? उनके अम्मी पापा आए हैं। अरे आ यहाँ तो का बा? चला, अच्छा, झगड़ा करे के रहा तो नहीं। झगड़ा नहीं, हाँ? चला, चला। डरा आता है। चला, चला बाबू, तब नहीं देखे। बाबू, चार जने आवत हैं फिर। जब तो पहलवानिया लड़े के रहा तो अकेले चला आए रहे, अब चार जने डराता, कितना डराता, आवत, आवत तो बोला कोई। डराता, तब ना डराता। हाँ, तब ना डरात रहे। का बा, बहुत चिल्लात रहे। चिल्लात का भाई, देखत है का, का के बैठा है? अरे का देखत है का? हाँ? हाँ? अबे हमरे मन से दुख तो है, बेटवन हाथ तोड़ डाले, अबे कहता का, का के बैठा है? अरे तेर का उहन याद गए, आयन घरे, वो पियउबो भैन, हर एक चीज जान थोड़ा खियाएन पियाएन, ओकरे बाद जानत हुआ एक गारी शुरू कइ देहें देव। तो तोका ना पता, जे पियावत उहे गरियावा जात है। और का, अपने पियावे, अपने गरियावे। हाँ। तो का करे पियाया? तू ना जानत रहा कि हम तोहरे घरे से इस बाटे। तो का करे आए हैं? ये नहीं समझ बोला है हमका। और का? अब अपने मर्जी से आया है। हाँ। अपने मर्जी। नहीं। हम आवत ना रे। फोन आवत रहन, हम आवत ना रे, तो एक ही अधिया लगे, जे देखा के बोलावत है। तो उहे अधिया देखे दौड़ा आया। अरे तू सब ना दारू पिया के केहू जबरदस्ती नहीं पिया इसकी, इनका पिया इसकी, चला मुँह में लगा दी, जबरदस्ती ला पी लिया। खुदे आए ना पिए के। केहू दिखाई दे तो ओका जानत हो दूरी से तो ऐसे दौड़ा चला जाबे, इनारम फाट पर बे। अरे तो एकर मतलब ना बाटे कि तू खिया पिया के नसवाए के ओकर बाद मार देबे, तू हम काम थोड़ी जानत रहे इतना करबे। का करबे, पी लेबे, खूब नसा जेबे, गरिया। बाबू, ये झूठ बोला था, मोहे भले खुदे गिर गया। जब तानिक दे है, यार भैया, तानिक और डाल दे यार, जैसे लागत रहन जो ना अमृत होइ गया, अमृत। अच्छा, ये बतावा, जब केहू पियउबे नशा होइ जाए, तो पीबे तो करे और पे ना। वही हौदुआ में ना गिर पड़े, जो वही में गिरबे भैन हौदुआ में। हम एक चीज जाने, सुना पहले, जितना इनके दवाई का खर्चा लागे, ओका सब तोहका देके पड़े का, जान लिया। इनका मारे ये भी ना जान लिया, सबका गरिया चल जा, लेकिन हमरे बुआ गरिया नहीं, काहे का? अब तोहार बुआ लागत, हमार बुआ ना लागे। तो बुआ गरिया, पापा, बाबू देखा था बुआ गरिया ने, पहले बताओ इनका। का हो, ऐसे करबे दारू पी के गरियउबे जान थोड़ा हमरे बिटिया बहन का? अरे जब बुआ लागे तुमका गरियाउब ना। कैसे गरियउबे? हम कहा थे जब नशा में रहा तो हम जाने चाहिए कि गारी देता है तो गारी दे दे, लेकिन एक बार सुना पहले, अब एक है पूरा पैसा दे दे, नहीं तो फिर जान ला बहुत गड़बड़ा के मामले जान ला। अरे तो ना मारे हैं, गलत बात ना, गड़बड़ हो गई, त्योहार एक दिन हो हम सीधा एफआईआर करबे का जान ला। बाबू। ठीक है, कह दे है हाँ, जितना जितना दवाई में लागे, ओकर चार इतना देबे तो अघाई जाबे। हाँ, ठीक है, हम अघाई जाब, चले। ए, अपने लड़कियन के चढ़ावत है, अपने लड़कियन के चढ़ावत है। भाभी। ए, हमरे हियाँ का करे आए हैं? गलत कामों करे, हाँ। लड़कियन चढ़ावत हैं, भविष्य बनवत हैं। अगर हम जौन आटे ना, एफआईआर कर देब ना, तो ये सब नौकरी पाए चुके ने का देख ले कि तो जितनी लागत लागे, हाँ, तो तू करबो तो का हम ना कह पाऊ, हमहू मारे यहाँ। हाँ। अरे जा, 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 जा। बाबू, टेंशन जिन ले, एक महीना के पगार नाही सही से फेंक देब थाना में, ऐसे सुलगवाए देबे तड़ा तड़। चला, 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 चला। पैसे के बल पर देख ले आप तो। ये गर्मी ना, झरन देर ना लागत, एका जान ले। गर्मी है ये आया, देखा गर्मी बा आया। हाँ, हम तो ई कहत है, मान ला पे खाए रहन, तुहू पे खाए रहा, हाँ। बल भे, हाँ। मान ला होली के दिना, मान ला मारपीट होई। कहा था हम आउक मारे। तोहरे तो ना हम मारे। हम कहा थे, सुना, ये बात, देखा बाबू। यह बतिया सुनो पहले, यह बतिया तो हम कहा था कि मान ला चला जौन हो गया, हो गया। आप तो उनका रहा दे। बाबू, अबे, एक हाथ टूटा, दूनो तोड़ दे भाई। तो ये मारे, अबे, ये हाँ। टूट बा। तैं ये जा पहले, भाभी, सोचा था कि दूनो टूट जाए। एक काहे के लिए कहे तू? जानता कहे? दूनो। एक अब देखा है, अब धान लेके, रह जा। तू तो पीछे झगड़ा क्यों करा? भाई, तो हाथ दुखा रहा। पूरी रात, पूरी रात। हम लोग तो बतावा था, ये हाथ तो तोड़ डाले होंगे तबो। हाँ, ये रोकत मार, मार दे, रोकी ने का करी? टूट जाए। तोरो तोरवाई। तू ठीक है, कम से कम तोहार भविष्य ना खराब हो, तू जा। ये भाग जा घरे। यार, ईंटा से मारा, इतना तेज दौड़ा है। हमारे बाबू, तोहरी ना सुना पहले। हट जा, हट जा पहले। झगड़ा करे या यहाँ निपटारा करे। शांत रहा पहले, लौंडा है, लौंडा ही कह जाता है। ऐसे न, ऐसे तू करे, हाँ। पहले सुना। ऐसे करे, तब लौंडा करे। हाँ। सुना। या, इनका देख, बेल्ट निकारत, हाँ, बेल्ट निकारत, आवा तू। तू। यार, हम बैठो ना, झगड़ा कर, का? चढ़ के आया है, का करे? झगड़ा करवैया है? आज चढ़ा बाटा दुआरे पर। इनका मारा था पहले। बाबू, बाबू, तू एक काम करा। पीछे रहा भैया। बाबू, तू एक काम करा। तू हमका पकड़ा, बात वही बतावा नहीं। आवा, आवा। वो तो कहा था जिन बोल, बाबू आए तो कहा चिल्लाते भाग जा। झगड़ा। देखा, झगड़ा जिन करा। त्योहारे के दिन मान ले, पे खाए, मान ले, मारे पीट हम कहा थी, तू सब आगे जिन जा, आगे हम रहब, जहिया हमका लागे वो शांति से पहले ईंटा लेके आया ना। अच्छा, लेके आए, ईंटा लेके आया। तोड़े हाथ एक पहले दे पैसे उधर ना हाँ, एक दवाई करा ले, हाँ। कुछ ना दीन जाए। हम कराओ। हम कहा दे, दारू पेन तो ना जाने। सूधे ना देबे, टेढ़े देबे, तू जब एफआईआर कराओ तब देबे। हाँ, एफआईआर कराओ, हाँ, एफआईआर 108 नंबर बुलाए, पुलिस बुलाओ, हम पुलिस बुलाओ, देखा। बुलाओ, चाहे 108 में कहो, चाहे 112 समझे। नहीं, 108 में पुलिस आवत है। और का हाँ, लेकिन वो तो तो हाँ, बगलोल एकदम। अरे, एम्बुलेंस साहब, पहले तू दोनों जन लग के जाते हैं। दवाई कराई, देखा, यहाँ दिखावे। हमारे बाबू का है, उनका जिद्दी है, एक खर्चा देख पर एमा मजे पैसा लागत है। ई बतावा, तोहरे बेटवा टूट जाता, तू चुप्पे घरे बैठ जाता, इलाज करा लेता। अब हाँ, बैठ जाए, बैठ जाए। त्योहारे के, त्योहारे के तू औते चढ़ के लड़ाई। आज तू जौन हमरा सबके साथ हो भाई, ये तोहरे साथ हो बहुत ना, तू औते हमरे दरवाजे। लइके आई, बताई दीत, नहीं दर दवाई सारी अपने कराओ। अरे, तू इतना संतोखी है ये, हम देखा तई। तब तो बोला ना, चिटिर बहुत ज्यादा तू बोलती है। चिटिर चिटिर बोलता ही कर भाई। इनका सब समझाए, कोई मतलब ना, सीधा सीधे चलो, भाई, भाई, क्या करा? ठीक है, भाई। बाबू, बाबू, लेके क्या करती हैं? झगड़ा करे आए हो तो वो बता दो। नौकरी करवा के आए, सब पाई नौकरी बताओ। नौकरी करते हैं। हाँ, देखा, तू समझदार है। ज्यादा बोलता है। इनका सब कह दे, अपन मुंह बंद करे रहे, लौट आए हैं। कुछ समझत रहे ना, भविष्य खराब हो जाए। समझदार इनसे, इनका समझदारी से अरे ते पुरानिया है, इनका समझावत ही। ये पुरानिया है, अगर इनके इतना दिमाग होत ना, तो अपने लड़के कह दी। कौन ज्यादा गरमाता है, शर्ट वाले दे। और के कन बोला बेटवा, झगड़ा लड़ाई न करे के चाही, गाँव देश में मिल के रहे के चाही। मान लिया मार देहा, गलती होइ गई, एनहु मान लिया पे रहन, और आए बाएं बक के ना बर्दाश्त भा, लेकिन कुछ बर्दाश्त करा करा। तो सब मिल के हमार मूड़ काटे है, हमरे में से देख ले, बीच में बोलती हैं अब। हाँ, तू जिन बोले का जान ले, हाँ, लकड़ बग्घा जो ना है। काहे ना बोले? देख ले, अब उल्टा बोलती हैं, बेल्ट हो देता भाई। हाँ, अरे, फिर कहा था है, भाई मारे हाथ। कैसे लकड़ बग्घा? तू शांत रहा। आजकल में शांत रहा, बोला तो करा है ना। अब गलती कइन देहे यहाँ। हाँ, गलती माना और जितनी लागत लगा ओकर द्या, इलाज गलती माना तो है। ए बाबू, कुछ ना दीन जाए। पहले चुप रहा बताए, पहले चुप रहा बताए। तो हाँ, हाथ तोड़े रहन, पैसा दे आ रहे ने। नहीं। बतावा, खेते में हमें बाबू करन मारे रहे ने। खेते में क्यों मारे ना रहनी? हाँ, मारे ना रहे। ओमा आधा चलत रहे तू नौकरी से। अच्छा। अभी खेते में हुआ मार भरे ही जोन। हाँ, भराए पर है, बताओ, बहुत ज्यादा बोलता है। चलो ठीक है, झगड़ा लड़ाई ना के हो। अब मान लिया होली के त्योहार रहा, मान लिया मारपीट होइन गे, लेकिन अब आइंदा बारे जान हुआ। मान लिया अगर मारे रहेन तो मारे रहेन, काहे दवाई करावे तो आए ना रहेन। अब जेकरे लाग गया तो खुदे दवाई करावे। ए, ज्यादा बोलत है, ज्यादा बोलत है। ए, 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 ये सब यार मोहर काहे न बनिए जानता है? लाठी नहीं? हाँ, नहीं, लाठी नहीं। नहीं, अब बेल्ट ली नहीं, चमड़ा गया, देखा था कौन है? और ये सब जौन है ना, महीने 15 दिन जब हुआं से लौट लौट यहाँ परदेस से आवा करिए तारीख को ना, तब इनका से समझ में आए। टेंशन ले ला, मास्टर का ही। गर्मियाँ में सब छोड़े। हाँ। अब ये पर ना कौनो कच्चा प्लास्टर चले ना पक्का भी केस बनाओ कि हम छोड़ी देते हैं। नहीं, ठीक है, एक ऐसे एक जियाए रहे। हाँ। बने, केस बने हो, बढ़िया केस बने। हाँ, केस बनाओ। और ना, इनके सबके ऊपर जौन जौन धारा लगवा दे इल्जाम ना, जा, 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 जा। अरे, फूट फाट टूट गया, तब तो इन कानून पढ़े है, बताओ, बताओ। चली जा। बहुत कानून तू पढ़े है कि टूट फाट पर नहीं बनता है? फूट फाट पर नहीं। चला देखा भाई, बनवाओ तो। बाबू, टेंशन नहीं ले। नहीं, सब जाना। बहुत जाने दे। स्कूले तब है पढ़ावत है, मास्टर है, मास्टर। ऐसा जो मास्टर पंजू समझे आकर। चला, चला, चपरासी। ये कहा था, कौन आ कहा था चपरासी? तू कुछ ना कह पाऊ, ज्यादा बोलत हिन इनका, हम बताएं दी। रुक जा, रुक जा। का बाबू? उ सब का बा, बिना मतलब के जानत हुआ बग्वाल पाल लेहे। अरे, वो नहीं चाहिए, देखा, ईंटा लगे छे तब। हाँ, ईंटा, ई जौन 50,000 रुपया कमात हा मास्टरी में, चार ठो लोंगड़ा रस्ता में जानत हुआ कहीं खड़ा कराए दे, हाथ गोड़ टूट गए, कौनो अर्थ न रह गया। तुहू कमात हा, तोहरे पीछे जौन लगाए है, पढ़त लिखत हा, सब सत्यानाश हो जाए। इनका पता है ना कमात के? तोका कब कहे काम करे के? पैसा हम कमात है, तू सब काम करे, तोका पढ़ावे लिखावे बिना भेजे थे। जितना हम तोका सबका समझाई तो उतने जानत हुआ बोझ देहरार। का करा जाए अब बाबू? ओका मान ले बोलाई कि हम जानत हो उनका समझौता कर लेते हैं, जौन 10-20 हजार रुपया लागे, और का नहीं, वो ज्यादा लग तो है, सबकी जिंदगी बेकार हो जाए, जानत हो FIR कर दी है, जानत हो सबके जेल चला जाबे, नाव खराब होए, मास्टरी बेकार हो जाए, एका सोच समझ के काम करे। हाँ, एके नौकरियो ना मिले पुलिस वाली, लंबाई देखत इतना बा। नौकरियो ना मिले। और का? बाबू, ना हो जा फिर सल्टिया दे, हाँ, हमरो डर लागे लाग। अब सल्टिया जा, अब गर्मी में बोल बाल दी। वाह, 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 जाता, जाता, जाता। जा, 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 जल्दी करवा ले। ए, चला यार। जानता? हाँ। वो 20,000 नहीं, हाँ। 20 लाख रुपये नहीं है थाना, वो मार पहचान गया है ना, ऐसी ऐसी धारा लगवा दियो कि वो अघाई जाइए, का जाने कितना देंगे वो? हाँ। ठीक है। हे भैया, रुका ताओ। अब का भाई इनका, अबे कुछ बाकी रह गया नहीं, बाकी, दुल्हन, कुछ बाकी नहीं आया है। हाँ। हम तो कहते मान लग गदेला हैं सारे, मान लग गलती कइ गए, गलती के हम माफी चाहित है। अच्छा, ई बतावा, आखिर हम का हियाँ लड़ाई करे रहे, लेकिन तू सब ईमानदारी ना करता, अबहीं तोहरे कौन माछी छींक दी? अरे, अब सब साले इनका समझाए बहुत। हाँ। जौन होए देखा भैया, अबे ताक तू एक खुदे ना जौन होए दर दवाई हर एक चीज कराए देबे। यह चीज ये तो काहे करे कि आन चीज तो जौन लागे पैसा कौड़ी, मतलब बा, हम देब। हाँ, साथे साथे चला आपन नहीं। देखा, साथे हम देखा ना चल पाउबे, दौड़े ना पाउब हम। जौन पैसा लागे, हम दरे दवाई के पूरा मतलब बा कि हम खर्चा देबे। पूरा खर्चा देबे? हाँ, पूरा खर्चा देब। यहाँ पर एक कोर्ट कचहरी जानत हुआ, अब का मतलब निकले? तो हमहू कहते, हमरो खर्चा होइ गया, तोहरो खर्चा होइ गया। हमरो खर्चा होए, तो ऐसी अच्छा जौन हमार खर्चा होए, उहे हम दवाई करवा दे। ये चीज तो करे समझावे, ये चीज समझावे करे, लेकिन जौन काल काल के बीच में यहाँ तो रहे ना, देखा था कैसे टटात रहे हैं। इनका बहुत डांटे हैं। हाँ, ये तो चीज बताए कि हम कहे भाई जौन हो, दवाई करा दे। नहीं जनाता, अपने गलती। अरे अब गदेला हन करी का, वही मान ले ज्यादा करबो करी, हमहिन गिराए के मारे आज के जुग में। अपने लड़के बच्चा गलती पे पर्दा ना डाले के चाही। हमहिन गिराए के मारे लागे, हम कैसी कहबे? मलकिन ना घरे। बिहान अस्पताल पहुँचा, नहीं तो फिर बिहान सवेरे जाब हम सब। नहीं, ठीक है, तो सवेरे जाबे, तोका पैसा मिल जाए। और एक दर्द दवाई, एक पूरा आप इलाज करवा ले। पूरी खर्चा। हाँ, पूरी खर्चा देबे। हैं, झगड़ा लड़ाई मान ला, जौन कह देन, ओका हम गलती। जा बिहान पैसा नहीं तो फिर सोचब। आवाज ये कोनो बात नहीं। गलती मानत है। चलो ठीक है, कोनो बात नहीं। चला, हाँ, चला। हाँ, पहुँच जाए दुल्हन पैसा। ठीक है, हाँ, कोनो बात जा। नहीं।